कैसे लड़के चाही भैया तोहका? हमका एकदम चमेली फूल की नाईं चाही। चमेली के फूल? हाँ। एकदम राजू तोहरे गुलरी के फूल, दुइ लड़के हमरे यहाँ देख ले तो तय हो जात, कई दिन जात नहीं। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। और हो? ठीक बा भैया। ठीक ठाक बा? बस ऐसे कटत बा जिंदगी। ऐसे कटाई नहीं चाही। और हाल चाल घरे कैसे बा? सब बढ़िया बा एकदम। घर परिवार सही चलत बा? सब एकदम जैसे रेलगाड़ी चलत बा। ऐसे चले नहीं चाही भैया, पटरी के सभी के बनी के। सही के। और बतावा? और ठीक बा। गर्मी तो बहुत तगड़ा, पैदल ही आया का? पैदल ही आवत है, सोचे रहे एयरप्लेनिया बुक कर ली, लेकिन खाली न रही। असल में भैया ऐसा है, मौसम के हिसाब से एयरप्लेनिया चलत हो। हाँ, हाँ। हम तो खैर मान ला ना बैठा ही कब हम, लेकिन सुने यही मौसम साफ रहा तब चलत। और बतावा फिर? और सब ठीक बा। कौनो काम रहा का? काम रहा, तुम्हें मारे के रहा दो यहाँ पर। रहा का भैया? कुछ ना कहा था, काम रहा रहा। अच्छा, ऊंचा बोला करा, कम सुनी था। यही सुना। तो सीरत के काम रहा है। अच्छा, अच्छा, बोला कौन काम रहा भैया? तो जौन है, कमो कई देबक नहीं मार। अरे बोला, कमो दीदी बैठा है हम ये। बताओ। ये अखिए खोलवाए है का? अखिया भैया अबे परसों खोलवाए, डॉक्टर मना कीन है, कतौ घामे वामे जिन जाए। अच्छा, अच्छा। ठीक मारा ही कुर्सी लगाए बैठा रही था, आपन दूरदर्शन चलावत रहे, जैसे ढक्कन लगा है, का करी भाई? ये गदेलवन तोहार भले हैं? गदेलवन भैया एकदम ठीक ठाक है। ये हम मतलब लड़किया हेरत ही। लड़किया हेरत है? हाँ, तोहरे अगर नजर में के होय तो बतावा। कैसे लड़के चाही भैया तोहका? हमका एकदम चमेली फूल की नाईं चाही। चमेली फूल? हाँ। एकदम राजू तोहरे गुलरी के फूल, दुइ लड़के हमरे यहाँ देख ले तो तय हो जात, कई दिन जात हम तू। बुला ले ना, बुलावा, देख ले। बुला ले? बुला ले। बुला दी तो देख ले, अगर पसंद आ जाए, हाँ, तो कई करा दीन जाए। झटकन बुलावा जल्दी। हाँ भैया, ना भैया। हाँ बाबू, का हुआ? ये यहाँ भैया लड़के। ये यहाँ लड़के हो तोहरे? हाँ, नहीं है। तो बच्चा कहीं पढ़त हो बेटा? अरे, वह बीए पास है। बीए पास है? तो जौन है, कैसन मेहरारू चाहत है तू? एकदम बढ़िया, चकाचक। अच्छा, अच्छा। सही। तो मतलब बीए कर ली ना, ओकरे बाद का करत है तू? ओकरे बाद वह जौन नौकरी वोकरी। कौन नौकरी करत है? अबे नाहीं करते, देखत है। अच्छा, मतलब अबे कुछ नहीं करता है? अबे कुछ नहीं। एकदम निठल्ला घूमत है ना? एकदम वैसे। अबे भैया पढ़त लिखत हो, मान ला नौकरी चाकरी में सब फार्म फार्म डरी, तो सब वही व्यवस्था में जुटा है। फालतू बात जिन करा, हम उनसे पूछत है। अच्छा, पूछ ले भैया, पूछ ले, तो ओकर शादी बियाह करे के बाद तो। इनके आवा। तो भैया लड़कियों तो एकदम गुलरी फूल है, देखत है कहाँ। सोझा गुलरी के फूल है यार। हाँ, बढ़िया अगर लड़की। बढ़िया होय तो बस ठीक ठाक बा। हाँ, ठीक बा। ते दूध रहना एकवा कहाँ? एकवा बा भैया। जा भैया, जा, जा अपने भैया के बोला। बोलावे को देख ले, कौन है, चल, चल, घूम भी फूल एक न्याय, एक न्याय। राजू एकदम चमेली के फूल कहा था, एक ही गुलरी के फूल देख ले। हाँ। और एक चमेली के फूल गम गम, गम गम, गम का बा। तो बोलावा एकदम। हाँ, एकदम टनाटन। तो बोला, बोला। हाँ भैया, खतैया। भैया लड़के हुए हैं। हाँ भैया। बड़काऊ जने है ना? ये बड़काऊ जने हैं भैया। अच्छा, अच्छा। हाँ। ये बड़काऊ जने हैं, देख ले एकदम चमेले के फूल हैं। बड़े जतन से पाले हैं इनका सबके। ये का ये चौंकत है? भैया लड़कइये का आदत ना है जो नेपाल है, आप ये कहाँ भाई? कई साल कहाँ थे? ज्यादा ना भैया, बस 45 साल कहाँ है। यार, कौने देश से आइ गया है, मरे के जोगा आइ गया, 45 साल का है। अरे भैया, उमरिया ज्यादा बा भाई, लवंडा यहाँ एकदम। अच्छा, लवंडा यहाँ। अरे, तब 45 साल कितना होत है? देखा था, अब नेपाले चौकत है। एक आध किलोमीटर चल लेते हैं, नहीं पैदल। एक आध किलोमीटर? हाँ। अबे इनका जौन है फौज में जो आता है रोज दौड़ लगावत है भैया, ऐसे एक आध किलोमीटर चक्कर छोड़ दे। हाँ? तो लड़कवा तोहार देखत है एकदम ई रेगिस्तानी ऊँट हँकाए लागत बा एकदम कुबरी उबरी। ऊँट ना भैया, खाए पिए एकदम टन टन, हाँ, तरम जात हाँ सोच रहे। अच्छा, अच्छा। हाँ। अरे कुछ बोलबो कर दा हो। बोलही ना, नेपलन बिजी रहा थे ना। भूल नहीं वहाँ का है? भूल ना हो भैया। अच्छा। अरे सब व्यवस्था एकदम बढ़िया लड़का है राजू। अच्छा। रिश्ते उश्तेदार सामने बोलते ना, बहुत शर्मीला। अच्छा, अच्छा भैया। एकदम गुलरी फूल है मतलब ना? गुलरी के फूल का भैया, एकदम शीशा के नाई चमकत हाँ एकदम। जा निकल जा, भाई तो बात हो गया। देखिन ले भैया, एकदम गुलरी फूल, चमेली फूल, तो फीका पड़ गया। हमरे लड़के में रच्चा कमीना है। छोटका जानते यही जौन है, बीए कैली है। देखता यहाँ पढ़े लिखे एकदम मगज दहा, घिउ दही, घिउ सब एकदम रेल बा, सब खाए खाए एकदम टना टन भा। बड़काऊ का करत हन तोहरे? बड़काऊ ये फौज में जब आता है, देखते ही यहाँ एकदम प्रेसिडेंट झुका रहा है। अच्छा। सब देखा है ये, और ये सब जुगाड़ लगी है। अगर ठीक ठाक हो तो बतावा। ये कौने मुँहे लाए इनका हम कही, हमारे लाए रस्तो कह देते। अरे भैया, तो तोका पसंद हो, और का? तो कुछ दहेज वहेज लेबे के नाहीं? दहेज का छोटकवा लड़कवा से करबे, बड़कवा लड़कवा से? एक उहे छोटकवा लड़कवा हमका कुछ जनात बा। अच्छा, अच्छा। चार फर। छोटकवा लड़के से करवा सा, हाँ? ज्यादा कुछ ना चाहे भैया, हम तो जनते ही है, अब जब से हमरे सेठाइन चली गई, हर गिरे रही एकदम, जनते ही है। हाँ, हाँ। तब से हम अकेले ही पड़ गए ही। तो सेठाइन कैसे मरी ही ना समझत ही हम। का करी भाई, एकदम हर गिरे बनी रही, चली गई। अच्छा। हाँ, और कहे कहवाए फायदा नहीं है, जे चला गा, चला गा, मान ला। अरे बुढ़ान उढ़ान नहीं, जवान ही रही। अरे हरियर है यही भैया, मतलब बुढ़ान ना है, हरियर होती। ओकरे बाद जाने भैया तब अकेले पड़ गए, आ दू लड़कियां यही पालत पालत आँख खोलावे कर गए हम, और का बताई। तब आ सेठ मनई यही पैसा कौड़ी कमी ना है भैया, सब एकदम गजो गज बा। आ ज्यादा ना, छोटको लड़के के 3 लाख रुपये दे दे, हाँ। ओकरे बाद एक आध गाड़ी दे दे, जो ना दू चार चक्का के जो मिले कोई। और बस और सब सामान तो मान ला सब देबे करत है, अलमारी, बेड से और सब, ई सब अगड़म बगड़म। अच्छा। हाँ भैया, और ज्यादा कुछ चाही ना, और सब एकदम रेल। तो चलो ठीक है भैया, जौन है मान ले, हम छोटको वाला रस्तवा तय करता ही। अच्छा, अच्छा। 3 लाख कहा था तू? हाँ। ते 3 लाख चेक लेबे, जौन है बहिने दे दे। देखा, अच्छा भैया, पहले जिंदा एक कई सथवा उसे दे दे, हाँ? हाँ, हाँ। अब दे देबा, खर्चा खुर्ची हो गया, का फायदा नहीं करे। अपन वहीं दुआरे बारात जाए, वहीं पकड़ाए दा धीरे से बगल वाले जेबा में, बस। तो चलो ठीक है, हम चलते ही अपने मलकिनिये से पूछ ले पहले। पूछ ला भैया, हम तो अकेल आदमी यही सेठाइन रही, गुजरिन गई, हर जगह रही ही। अब भाई पूछ ले। चलो ठीक। सोचत ही आए जात तो ये दो रोटी हम खाए के मिल जात टाइम से। चलिए मलकिन पूछ ले अपने। पूछ ले भैया, पूछ ले, जा, जा। ठीक है भैया, जय राम। चल। जय राम भैया, चलते ही, जय राम भैया। जय राम।